साहेब, तोहार घड़ी अंगूठिया चैनिया का होइ गया? कलिया यार प्रतापगढ़ लौटे रहे, गाय घाट में मिले ना, चार पाँच चोर यार, सब छीन लेन यार, घड़ी अंगूठी मा 25,000 रुपया सब। साहेब, तोरे पास तो बंदूकिये रहत है। ए पर नजर न पड़ी सालेन का। अबे रुक। का बे? अबे यार, मजा गए, हम तो दिल्ली पहुंच गए बे। वो कैसे बे? वो देख कुतुब मीनार। चिमनी आऊ। चिमनी आऊ। चलाओ, चलिए हमरे घरे। घरे ना, पहले कटहर बाँट देही। चला ठीक है, कटहरवा हम ले लेते, मुसरवा तू ले ले है। का करा मुसरवा हम लेके? ए, ले ये धान कूटे के। कहाँ ले जाता? कहो अखिलेश, कहाँ गए, ना देखात हैं? आज जेल गएन यार। काहे खातिर? कल एक ही दुकान खोले रहेन। अरे यार, केउ दुकान खोले से जेल जात है? दुकनिया यार हथौड़ी से खोले रहेन। साहेब, ई वाला ईंटा देखा, बहुत बढ़िया ईंटा है। ठीक तो है यार, बजा के देखा। कहाँ बाटे? इस तरह बजावा जात है। हाँ। एस बजा के देखा जात है। अंगुरिया धरा बीच में तो। काहे? बजाई। नहीं, एक तो हमारा लड़ाओ का बजा के है। हाँ हो, भक भक होत है। पसंद हो तो ये ले ले। ठीक है। तो भैया सबके बहुत पूछत रहे अखिलेश भाई कहाँ के रहे वाला है, तो भैया हम अपन पूरा पता बता देते, ध्यान से सुनत जाए भैया। हमारे गाँव के नाम चौबेपुर, पोस्ट दूबेपुर, थाना अंतू, जिला प्रतापगढ़। हगासा है का तू? नहीं तो। तनी आराम से ना समझा सकता है? तो भैया हमार इहे अटे सुलेसन। ओकर लोकेशन बोला था, सुलेसन, सुलेसन करता है। कहो अखिलेश भाई, कल तोका यार प्रतापगढ़ में जूता दुकान पे देखे है। हाँ यार, जूता ना रहा, वह जूता करे खिले, जैसे यार नापे चले, कहा था पहले सैनिटाइजर कर ले तो गोड़वा में यार। अच्छा भा अंडरवियर ना ले है। ये हट गया, हट गया। अब एक सेल्फी ले दोनों जने, आवाज। चलो, चलो, चलो। अरे पोज देबे कुछ यार। ई का बाटे? पोज देत ही। ई पोज देता, तू अंगुरी देखा, हगा जाता तू सब। अखिलेश भाई, एक बात जानते हैं? का? लड़की चाहे जितना पढ़ लिख ले, लेकिन बड़वार आदमी कभो न बन पइहैं। वो काहे बे? ए, रहिहैं तो लड़की न। सोनू भाई, तू हमरे खातिर का कइ सकत है? कुछ भी यार अखिलेश भाई, कुछ भी। तनी आओ, चली भाई चरी खेते में तो। का कहते? अरे यार, चरी काटे भाई, उठवा ले यार चल के। और का तू? ए, हम काहे का? तू उल्टे सोचत रहत है यार। चाचा, ई केथा खेती आई? भैया, ई कपास खेती है, जौने की कपड़वा बनत है। अच्छा, तो चाचा, हमें बताओ तो, ई साया और सलवार कौन पेड़ है? शरीर खड्डी यार चर चर करता है, केउ लड़े वाला ना मिलता है। जब सड़ी चड्ढी ऐसने तोहार चर चर बोल दिया है, तो का जरूरी है केउ फाड़े क्या? का बा हो पांड़े भाई, बड़ा मायूस है एकदम यार तू। अरे यार, हमरे पेड़वा में एक ठे कटहर फरा, हम सोचे रहे हमरे सढ़ुआइन अइहैं खइहैं। हाँ। का जानी कौन सारे कटहर हुए, तो लगिया ना मुसरा वहीं छोड़ दे यार। तो हमें का बा, सढ़ुआइन मुसरवे दे दे है। अखिलेश भाई, आज कुछ नया सुनावा यार। ल्या सुना मेरे राजा। बतावा। खुदा के घरे से कुछ गदहा फरार होइ गए। अरे वाह, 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 मजा आ गया। खुदा के घर से कुछ गदहा फरार होइ गए, कुछ तो पकड़ा गए, कुछ हमरे पास रह गए। डायलॉग है, दुनिया में कलाकारों की कमी ना आया है। Roll, camera, action. Dialogue बोल। दुनिया में बलात्कारों की कमी ना आया है। भाग यहाँ से। एक मौका दे दे और बस। भाग यहाँ से। कहो अखिलेश भाई, कहाँ बुलाना था, सुन ले। अरे यार, घरे बोलउआ, बहुत देर होता है यार। अरे सुन ले, तोहरे काम की चीज है। तू यार फालतू ही फालतू परेशान। अरे सुनबे, फायदे में रहबे। हाँ। केउ बताया जिन लेकिन। हाँ ना, बताओ, बताओ। कल एतवार है। पागल है का यार, बीच में ही ना बोलाया हमका तू।